है बहिनी, कुछ खाए खोज दे दे, 15 दिन से भूखी अही। 15 दिन कुछ ज्यादा ना हुई जाता है, 2 दिन बोला बस। 2 दिन से भूखी अही। ए, कहाँ बाटू? का बाटे? अरे, आवा, तोरे दीदी जीजा आए हैं। आवा जल्दी। कैसे हमरे दीदी जीजा चक्के में आइ गएन? वाह। कसो ओम प्रकाश, ओम प्रकाश, ए ओम प्रकाश। का बा भैया? भौजी, ओम प्रकाश आए हैं परदेस से ना? हाँ, आए तो बाटेन। कहाँ बाटेन? अंदरवा बाटेन। तनी उनका बोला दे तू। अच्छा, रुक जा, बुलावत है। बुला के तो बल्लू बुलावत है। ठीक बा। भैया ओम प्रकाश, जय राम। जय राम भैया, जय राम। भैया, जौन हमसे 50,000 रुपया ले है। हाँ। भैया, दे देते, बहुत जरूरी काम पड़ गया है हमरे। भैया, कमाई के लौटा रहे, ट्रेनिया पैसवे चोरी होइ गया यार। और सोचे रहे अब की चलब तो सबसे पहले तोहरा हिसाब चुकता करब। आ केतना कमाए के लौटा रहे जौन तोहार चोरी होइ गया हो? भैया, 70,000 रुपये रही यार। मतलब तोहार चोरी होइ गया पैसा? हाँ यार, तनिक नींद लाग गए, पता नहीं कौन बैगिये मार दे। नींद ना घंटा लाग गए, बतावत है, जौन तू ट्रेन लूट ले, बतावत है तोहार चोरी होइ गया यार। ये जब नहीं तब यार हमका यार टड़काया यार भैया यार, दे दे यार। यार भैया, होई जे दे देब, तोहरे देब पहले, जान ले। कर्जा बहुत भरे बा, मगर पहले तोहरे दे देइहैं तो दूसरे के देइहैं। अरे यार, 6 महीने से दौड़ावत हाँ ससुरी के, लेके तो लाई लेन, बतावा। भैंस बेचे रहे, तुरंत रखे रहे, हम दूसर भैंस के तुरंत मांगत ही, पैसा ले लेन हम। चला ठीक है। कुमारी, ए कुमारी। का बाटे कुमारी कुमारी करत हा? मेरे पीछे ना पड़ा करा। तो होमा का है, आगे से पड़ा फिर? आगे से ना पड़े के है। अरे हम तोसे बहुत प्यार करी थी। हमका ई सब के चक्कर में भी ना पड़े के, पढ़ लिख के कुछ बने के बा। अरे उ तो शादी बादो बन जाबू का तू? का बनबै? अरे हमार मेहरारू बन जाबू, अब 1 साल बाद एक लड़के का अम्मा बन जाबू। लेकिन हमका ई सब ना बने के, समझा? अरे मान जा ना। ना है। करे, का भाई तो दू जने खोता है? तोसी मतलब, हियाँ से निकल ले, समझे? मतलब हमसे मतलब ही ना बाटे? अरे यार, तू जहाँ जाता है जा, समझा? भरावा जाता सिलेंडर, जा भरावा। तोहार दिमाग खराब है साले नहीं के, हमार बहिनी आऊ, हैं? दुनिया भरे कानून करे बैठा है, जहाँ जाते हुआँ जाई हम। केकरे घरे कहे रहते? हैं? केकरे घरे कहे? अरे पहले हाथ छोड़ दे। ना करबे का तै? एमका छेड़त रहन भैया। रुकत बताई। ससुर के नाती। एक काम करा, सीधे घरे जा भाग के। आज कौनो बहाना चले न देबे इनके हम। आज बिना पैसा लेहे हम आउब ना। रोज रोज इनका नौटंकी होइ गया है। कहाँ गए? सुनत यहाँ? का भा? अरे जल्दी चदरा लइके आओ। का होए? अरे लइके आउबू, हमका लागत तू पैसा मांगे फिर आवता है। जल्दी लाउबू। लइके आवत तो ही। लाओ जल्दी। का भा ओम प्रकाश तोका? अरे भैया, तबीयत खराब ये है। अरे का भा है, बतउबे यार? भैया, यह पेटवा पिरात रहन है। गए डॉक्टर खिया दवाई ले, तो डॉक्टर जांच करेन, कहेन तोहरे पथरी बाटे। तो हम कहे, डॉक्टर साहब, सही कैसे होए? कहेन, एक काम करा, बियर पिया दबाए के सही होइ जाए। भैया, बियर पे खूब, त तो हम कहे लावा जाई जांच कराई के जान सही न होई गए होए। जब गए जांच करावे, डॉक्टर साहब कहत हैं कि तोहार जौन आटे किडनी फेल होई गई है। अरे यार, कवन डॉक्टर देखाए जौन तोका बियर पिए के बताए देने यार? अरे भैया, आयुर्वेदिक डॉक्टर रहन हैं। अरे यार, एसी अच्छा तो तू नील गाय के पेउस पीते हो तो सारा बीमारी गायब हो जात। अरे यार भैया, मजाक जिन उड़ावा, यहाँ हमार तबीयत खराब है तोहका मजाक लागी है। अच्छा चला सब छोड़ा भैया, पैसा की व्यवस्था हो गया तो हमार दे दे यार। हे भैया, अरे दादा रे, तोहरे पैसवा के व्यवस्था हम करे रहे हैं, लेकिन भैया यही किडनिया के इलाज में लाग गए। 20,000 के दवाई दई देहन एक्कै दान। अब यार पता ना यार, तोका पैसा जब से दे दे तब से तोका ग्रह घेर ले है कि जब से हम पैसा दे दे हमका ग्रह घेर ले, हमें कुछ समझे ना मिलता है यार। नहीं, जब से ता पैसा लाए बाटेन तब से ग्रह घेरे बा। तोका हम वापस कइ दे ना। हाँ, जब होइ जाए तो वापिस कइ देम ना। भैया, ग्रह से छुट्टी पाउब तब तो वापस करब। बच गए आज तो। हम कहत ही, हाँ? इतना अच्छा कलवा करे के तोका के सिखाइस? अरे अच्छे अच्छे कला करई लागत है। अब रुपया हइये ना, ना देई कहाँ से? कमावे धमावे हइये ना तो तोरे रुपया होए। और हरदम तोरे नाटक में शामिल ना हो, पहले बता देत ही। अच्छा लग, ये चदरा धर, ज्यादा कानून न कर। कसो ओम प्रकाश? हे यार, अबे यहीं पहुड़े रहन, कहाँ गएन? ओम प्रकाश? ए ओम प्रकाश! का बा भैया? कहाँ गएन ओम प्रकाश? अबे यहीं पहुड़े रहे हैं। ऊ बताई ना, बाथरूम करे गा बाटे। अच्छा, चलो ठीक है। हम कहे हमरे नजर में कि बहुत अच्छा डॉक्टर है, अगर इलाज करा खोन बताइए। नहीं भैया, जहाँ दवाई लावत बाटे ना, डॉक्टर दवाई अच्छी देत बाटे ना, आराम होइ जाए। चलो ठीक है, कौनो बात नहीं फिर। का भा, देहन पैसवा? देहन नाय सार, लइके बीमार होइ गया है बहुते सारू। एक काम करा, भियान तू फिर चला जाया। सही में जितना तू दौड़ावत या हमका अपने आगे पीछे ना, अगर कंचित इतना हम मेहनत केहू दौड़े ना, तब तक पुलिस में चला गा होइत। और जितना तू रुपया बांट देहे ना, उतना अगर हम बांटे होइत ना, तबे तो हमका घरे से भगाए देहे होते तू। हाँ, तो क्या देत की जानत है ना कि लेके ले ले ये दे ये ना। हमसे पूछा देत की? बतावत या। केहू अपन मजबूरी बतावे लाग है, तो का करी, तोसे पूछी? हाँ, तो बात हुआ बिना हमसे पूछ ले का तो पैसो जिंदा, ठीक है कि नहीं? हाँ, जैसे तू जानत रहू पहले के भविष्य की, हाँ, ई लौटा के दे दे हमका। मनई के नियत ओकरे बोली भाषा समझ में आई जात है। ई चीजिया हमका तोहरे भाषा के पहले ना पता चला ना, ना हम जान गए होइत। मतलब हम खराब ही? चलिए, अच्छा, फालतू मूड ना खराब करा, ठीक है ना? पानी लेके आवा पहले, जा। चला। ला पानी पिए। खाना भी लगता खावा कुछ देर में। लेकिन यार सोचा जा, नहीं एक डंडा लाओ, खाना सब हेर दे मुँह में इकट्ठे। अरे पूछा तई, पूछबो गुनाह बा का? ले जाए का? पनिया लेबे के ले जाई? बस। कसो बल्लू भाई? कसो गिधऊ? आओ बैठा। कस, कैसे चले? इहे बेरनिया देखे यार, हमके चली देख ली, लगावे लायक होइ गया है कि नाहीं। अरे यार, तोहार बेरनिया बीता भरे क होइ गया, लगावे लायक होइ गया है। हाँ, 2-3 दिन में लगाउब अब। हमहूँ यार ओम प्रकाश से फंस गया है यार। का हो, सब लड़की के प्यार में फंसा थी और तू ओम प्रकाश से फंस गया है? अरे यार, हम उस प्यार में ना फंसा ही उनसे। तो? हमसे यार 50,000 रुपया मांगेन, और हमहूँ यार दइ दीन। अरे यार, जब मांगा जाए तो यार, सार नहीं किया यार, देते ना, ना यार, एक से एक नौटंकी हमका बतावे। अरे, ओकरे पास पैसवा रहत तबहु ना देत ऊ। ऊ बहुत बड़ा कलाकार है, एकदम निखिद्ध आदमी है ऊ। अब का बताए यार, अब देख तो फंसिन गया है हमें यार। पैसवा तो कहा तो हम निकलवाए दी, लेकिन वह ब्याज लागे। हाँ, तोहार दलाली छूटे नहीं आदत। अरे यार, एक तो तोहार पैसो निकाले के कहा थे, ऊपर से दलालो बनावत है। चला ठीक है, तोका हम 2000 देबे। 2000 का हो, कम हम 10%। ज्यादा नौटंकी भैया ना करा, ठीक है कि नहीं? अरे यार, ओकरे हाथे से पैसा निकलो मामूली बात ना है, ठीक है, बहुत दिमाग लागे ओमे। चला तोका 5000 देब, ठीक है कि नहीं हम? चला ठीक है, जैसे हम कहब वैसे करया, तो हम पैसा निकलवा देब। अरे ठीक है भैया, कैसो हमार पैसवा निकलवा दे उनसे बस यार। हाँ ठीक है, लेकिन 5000 हमार जिन भूले। अरे ना भूलब यार। चला। सारे घरे पैसा मांगे जाए, कतो सार नइखे बताए यार, चोरी होई है, कतो सार खटिया लेके पहुँच गए यार। अरे हम जानते हो कि नसिया नसिया जानते हैं, तू परेशान जिन हुआ, 5000 ध्यान दे बस तू। तब तो तू आयुर्वेदिक दुकान कइ ले यार, नसिया नसिया जानता है तो। कुमारी। फिर से तू आ गया? अरे हम तोसे बहुत प्यार करी थी, तोहरे बिना हम रह न पाउब सच्ची में। रात में जब सोई थी ना, सपने में तुही ना आवत हू। रह पावा चाहे जिन रह पावा, हमका नाहीं करे के तोसी बात हो। अरे हम कहती पढ़ लिखे शादी त करबे करबू, हमहिन से कइले हमरो जिंदगी बन जाए। करब, लेकिन इतनी जल्दी ना करब। अरे त हम तोहरे खातिर काहे 1 साल रुक जाई, 2 साल रुक जाई, लेकिन 3-4 साल त ना रुक पाउब हम, ना धीरे धीरे बुढ़ाई जाब। ना है, हमार सपना है अबे बहुत बड़ा, हम इतनी जल्दी थोड़ी पूरा कर पाउब। अरे त का सपना है बतावा ना? एक्टर बने के। अरे शादी बाद हम तोका बहुत बड़ा एक्टर बनाए देब। का होता ये? का बा? कोनो काम धंधा ना बा, तनिक अम्मी के लिया चला, चला। अम्मी खिया ना सब जाबू बतावे बैठी है, यहाँ बदरी बुनक दिन आ जा हुआ किच बिचवा मा। तोरे खिया किच बिचवा ना रहत ना? और ओम प्रकाश का हाल है? ठीक है भैया गिधऊ। कैसे चले? कहत ही? हाँ। एक यार जमीन बिचाती है, बहुत मस्त जमीन है। हम तो कहत रहे ले लेते हैं। कितना है? अरे है 10 बिस्सा। 10 बिस्सा? हाँ, चकरोटे किनारे है। चल मारा यार, एक आध बीघा होत तो यार हाथ लगाई तो यार, 10 बिस्सा में का जनाई? अरे यार, 10 बिस्सो लिखाई ला, कि यार अगली सलिए तक फिर पैसा काम लागे ओके, तो फिर बेच दे 10 बिस्सा। हाँ, बात तो सही कहता। अच्छा, का रेट है? 80,000 रुपये बिस्सा दे। 80,000 में हो रोड के किनारे जमीन? रोड ना हो, चकरोट है। अच्छा, हम कहे डामर रोड है। नहीं, कच्चा है। चला ठीक है, लाई लेबे हो। चला ठीक है, फिर पैसा वैसा की व्यवस्था करा, बयाना उना का दे दीन जाए कुछ एक आध लाख, जोने बदले ना फिर ना दूसरे के दे देता। चला ठीक है, हम पैसे की व्यवस्था करते हैं। हाँ ठीक है, पैसा की व्यवस्था करके हमसे मिला। ठीक, ठीक, ठीक। बहुत सही काम लहा है जान ले। हाँ, अपने धान लगाओ, खेतो कम बा ना, जो ना उ लिखा लिया तू। अच्छा, बोलू ना तू फालतू, बता देते हैं। भैया, जमीन देख ले, ये आटे। वाह, हुआँ चकरोटे से लगाई के, या हियाँ तक बा 10 बिस्सा। अच्छा, जमीनिया तो ठीक है, लेकिन जेके जमीनिया आया, वो कहाँ? वाह, आवत हूँ। कहो भैया, ये मुँह बान्हे यहाँ, अई भचकत उचकत के सहा यार। असल में एक्सीडेंट होइ गया रहन ना, हाँ। मुँह में चोट लाग गया है, और गोड़वा में तनिक उ है, दवाइया भी नहीं बेचत, हाँ। अच्छा, अच्छा। आ गया भैया। का भाव बोलते ना काय? बोलत रहन, मुँह में चोटिया ज्यादा लाग गया है ना। अच्छा, अच्छा। हाँ, वो कहा था बयानवा दे दे। अरे बयानवा दे देत ही यार, कुछ बात होत होए, लेकिन अब यार बोलबे नहीं करता है तो बात कौन करब हम? हाँ, तो बताए तो यार, तोका हम 80,000 रुपये बिस्सा बेचत हाँ। अरे तू बताए रहे, माला दलाली हुल थो बताओ। 70,000 में? चलो ठीक है, ये काम करा। 50,000 कहा था भाई, दे दे। अच्छा, ये 80,000 देखावत हाँ तू बहे। एक काम करा भैया, ये 50,000 रुपया है, बयाना ले ले, अब बाकी जौने दिन लिखबे, वही दिन दइ देब। ठीक है? चला, ठीक है। जियो गिधऊ भैया, तोहार लंबी उमर होए, पैसा सामान निकलवाए दे भाई। अरे हैमूल लावा यार। हाँ, हाँ। भाड़ में जाए। का भा? पहले मतलब तो धोखेबाजी करता हमरे साथे। कौन धोखेबाजी? पैसा ले आ, उनका तोरे पास पैसा इतना अगर दइ देक चाही। अरे पैसा हम उनसे ली रहे, तू काहे बीच में टांग अड़ाए देहा आइके? अरे यार, हमसे कहेन समस्या बताएं तो हम समस्या सुलझाए उनके। हाँ, समस्या सुलझाए, भाग। मारा जिन भैया ओम प्रकाश, चैनियो नाहीं बंद होती है ढेर दिन बाद यार। अरे तो और निकाल दे यार, बंद होइए। ना, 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 रहा द्या। अरे हमार दइ दे भाई। भैया, अगर आप सब पैसा निकलवावे के रहा तो ऐसे निकलवावा करा, देख ल्या। ये का कहते हैं दिमाग। हाँ, हाँ, तो हमार कमीशनो देबे। अच्छा, जवन मतलब हम सोचत रहे वही भवा। दलाली हुल गया आए। चलो आगे दे देते भैया आपका। ए भैया, दे दे यार, थोड़ा तबीयत खराब है मेहरारू के यार। अरे मेहरारू तबीयत खराब है, हम इलाज कइ देबो उनके भैया। रहाई दे। अब आऊ ले पैसा, तोका लेवाऊ पैसा हम आऊ। का घूरत है हमका बार बार? मिलबे तो बताई तोका हम। ना आती, 6 महीना होइ गया पैसा लेहे। देख्या कैसे निकला पैसा, खेते के नाम पे निकला कैसे? अरे सारे रखे रही है, जमीन बिचाए लगे सारे, जैसे असलहू मेघा उतरी आ जाइए पैसा। चला भाई, धन्यवाद। चला तोका दे देते ही आवा। चला ठीक है। हाँ, ले पैसवा धइ दे का। केसा पैसवा ई? जौन 50,000 दे रहे ओम प्रकाश का। अच्छा, कैसे दइ देहेन आज? अरे बताए कि हम खेत बेचत ही। हाँ। खेत खरीदे को हम पैसा लेके आए हैं, तुरंत धइ लेन, हम कहे जा तू भाड़ में अब हम। नहीं, बहुत अच्छा करा, अब दोबारा उनका देबो जिन करा जिंदगी में कबो। सारे बतावा, लेके ले ले, ये का हुआ थी, और देख रोजी न हो, खेत खरीदे भी ना, पैसा निकल जाए तुरंत ही। हाँ, हम जानत ही ना, कहत ही। हाँ। हमका गले क हार बनवाए दा, पैसवा मिला है। गले क हार ना तो गले क फंदा हम बिसाई देब हम। पैसा देखू ना तोका हार चाहिए अब। अरे हम कहत ही इस तरह रखब, मान ला चोरी ओरी होइ गई, उस तरह। अच्छा, धरा, चलिए चोरी होइ जाए, बहुत चोरी होइ जाए, देखते मान हार चाहिए इनका, पकड़िए। केहू है बहिनी? कुछ खाए खोज दइ दे, 15 दिन से भूखी अही। 15 दिन कुछ ज्यादा ना होइ जाता है, 2 दिन बोला बस। 2 दिन से भूखी अही। ए, कहाँ बाटू? का बाटे? अरे, आवा, तोरे दीदी जीजा आए हैं। आवा जल्दी। कैसे हमरे दीदी जीजा चक्के में आइ गइन? वाह। तोहार दिमाग खराब है का? ई बताओ, हमरे दीदी जीजा हैं? हमको हाँ, चला आओ जल्दी, देखिए, आओ, देखी, तू बताए, कान कल बला लगा सर बहुत। करे ताए को और बहन भाग रही क्या? ना है। तो हम कहीं भाग रही थी तो साढ़ू है ना। का साढ़ू भाई भैया, कौने गाड़ी से उतरे हो? तोहार दिमाग खराब भा है का? कहे इतना अररा दिया है, तोहरी तेज तो कहती बदरी ना इतना चिल्लात। हम कहती फालतू ना बोला, काहे उनका साढ़ू कहत हा तू? हाँ भाई, बताओ भैया। पैदल आओ, गाड़ी से ना उतरे। के के लड़कियां हैं हो ये सब भैया? ये अपने हैं सब साढ़ू भाई। अच्छा, अच्छा। हाँ। और बतावा, कौन स्वागत करी आपको हम? अरे, भूख लाग है, कुछ खाए ना, लड़के बच्चा भूख है, कुछ हो दे दे। बतिया सहिए कहत हा, गदेलन के मया लागत या मेरे देख के, लेकिन खनवा चुक गवा। चला ठीक है, जौन कुछ हो लागे इनका सब दे दे, ठीक है कि नहीं? चला ठीक है। लेकिन मेहरारू बड़ा लपाक आ जान ले। लव मैरिज रहा ना। अच्छा, अच्छा।